जगाया, नींदों को उड़ाया, मेरा दिल भी चुराया है। बिटिया के बप्पा पे दिल आया है, जिसने मुझे सताया है। अरे छोटकी, तो जौन कहा सही एकदम गाए। अउ का जेठानी जी, सही तो आए। जब तुम्हरे देवर के ऊपर दिल आवा रहे तबहिन तो बियाह करे न थी ना। अरे अम्मा, आज हथपैया रोटी बनाए रही, आ गए दुई जनी कॉलेज से पढ़ी के। हाँ चाची, हम दीदी आइ गए, ला गरम गरम हथपैया रोटी निखार दिया तई खाई। अच्छा ठीक है, बैठी रहा, देखा निखारी था। हेलो। हाँ बहिनी, नमस्ते। अरे नमस्ते दीदी, नमस्ते, बहुत दिन बाद। ए अम्मा, मौसी आई का? हाँ बहिनी, मौसी आई तुम्हार बम्बई वाली। अरे छोटकइवा, कही तो रहेन कि अरे लक्ष्मी का बियाह उयाह कहूँ तय भवा ठिकान कि नहीं ठिकान? अरे कहाँ दीदी ठिकान, ठिकवउतू तई, अब देखो ना, अब कॉलेज वालेज जाए लागी हैं, का कहत है, बीए सेकेंड ईयर चल रहा है। हम सोचित है इनका बीए फाइनल आवत आवत अपन बियाह कर दिए, आखिर उम्र तो होई जात है बिटिया कई। अभी छोटकी हमारे देवरानी के बिटिया वह तैयार है, बीए फर्स्ट में है वह है। अरे यही खातिर तो फोन करेन है। हियाँ जौन है कि बम्बई में यहाँ एक लड़िका रहत है, घर परिवार सब कुछ अच्छा, खानदान अच्छा, हुए गाँव में घरो दुआर बना है। तो न हुए तो जौन है कि लड़िका तो हिये, वही का टेम तो है नहीं ना, लेकिन मोबाइल में फोटो भेजे देत है, अपन देख दाख लिया जाओ। और तुमका पंचन का पसंद आवे तो फिर हाँ करो। और लक्ष्मी का फोटो हम दिखाई दीना है, ऐसी लड़िका वालन का तो लक्ष्मी पसंद है। देख लिहा दीदी, अरे जीजा मिले वाले हैं। अरे चुप्पे रहा तुम तो। और हे दीदी, लड़िकवा का करत है? अरे बहिनी, लड़िका ठीक ही है, बम्बई में ही कंप्यूटर ऑपरेटर है, खानदान अच्छा, अच्छा खासा कमात है। अरे बढ़िया, बस बस बढ़िया, हमारे बिटिया कॉलेज वालेज पढ़ी रही, अपन जोड़ी जमी जाई, बियाह शादी कर दिया, कुछ दिन गाँव में लइके रही है अपन, चाहे बम्बई में लइके रही है, का करे का हमका। बाकी जौन दीदी फोटो भेजा, अगर हमका पंचन का सब घर भरन का पसंद आवत है, तुम्हरे बहनों का देखा हुआ सबका पसंद आवत तो आगे रिश्ता बढ़ावा जा फिर। ए दीदी, लड़िकवा आई जाते हियाँ देखवाई कोई होई जाते, सामने सामना देख लीन जाता तो कुछ ज्यादा ही अच्छा रहा। अरे नाही बहिनी, 1 साल का कॉन्ट्रैक्ट लिहा है, जौनी कंपनी में ऑपरेटर है, तो उका टेम एम है नहीं ना भाई। बस फोटो से लक्ष्मी का पसंद करे उनके घर वाले, और तुमहू पसंद कर लिए तो आगे बात बढ़ाई जाए, फिर देखवही होई 1 साल बाद ही। पसंद ही पसंद कर लिए, अपन लड़की लड़का का नंबर दे दियो, बातचीत करें एक दूसरे के, 2-3 महीना जांचे परिखें, अगर पसंद आवे तो हाँ करिए। अच्छा चलो ठीक है, फोटो भेजा हमरे व्हाट्सएप पे है, देखो नेट पे कहिए नहीं, रिचार्ज कराई ले। कराए ले बहिनी, कराए ले जल्दी से। अरे छोटकी, बम्बई वाली दीदी आई रही, लक्ष्मी खातिन रिश्ता तय करे। बताओ फिर फोटो भेजी है, कही तरह लड़िकवा कहीं अपन भेज देती तो 1 साल बाद ही आई देखवही करे। अरे दीदी ठीक तो है, भेजा ना, फोटो कह दिया भेज दिए, लड़िकवा कमा धमा फोटो पर पसंद कर लीन जाई। सही तो कहती रही दीदी, अपन एक दूसरे के नंबर दे दीन जाई, भाई पढ़ी लिखी लक्ष्मी हुए, आ वो पढ़े लिखे हैं, अपन जौन है एक दूसरे के जांचे परखे बातचीत करे, अगर पसंद ही पसंद है तो देखवही जब करे ही तो वही लगे गोद भराई परीक्षा करवाई दीन जाई। आखिर भाई निक्का करो, फिर साल भरे बाद हमरी को तो करे का है। आखिर याका में रहवा जात है तो फिर याका में यहाँ देखा परी ना, दोनों जनन का खर्चा खराबा। नहीं, नहीं, वो तो बात सही है भाई, जब हमरे बिटिया के साथे मिले सबको खर्चा खराबा लगाई तो तोहरे बिटिया के आखिर एक घर की दुई दुई ठे बिटिया है तो हमइन पच्चे सब एक में है तो एक ही जिम्मेदारी लिए परी ना। तो 1 साल आसो इनका निपाट दीन जाई, आओ अगले, नहीं, अगले साल तक उनका निपाट दीन जाई, छोटकिया का स्वाति का। हाँ दीदी, वो तो ठीक है। चलो अच्छा, संझा कहिया छोटकऊ आई है तो फिर उन्हों को दिखाओ, बड़कऊ का दिखाओ। लाओ, फोटो भेजिन हुए तो। का जानी यही मा नेट पकावे नहीं ना। अबे हाँ, व्हाट्सएपवा उबे नहीं भवा। हमका लागा दीदी वैसे से भेज दीन होइहैं, बीच में यहाँ फोटो अटक गवा होई, नेट पकवा होई है तब बहिने तो आवता ऐसी। हाँ? अरे चाची ला, हम रिचार्ज कर दे पेटीएम से। हाँ ले बहिनी, तो रिचार्ज कर दे। ए चाची, नंबरवा तो यह वाला है ना, जियो वाला, हम करे दे रहे हैं ना, काहे टेंशन लेते हो अपने मोबाइल से? पैसा कह दिया, जौन है बड़के पापा कहिए शाम का हमका दे दिया, हम पेटीएम कर दिया है। हमार बिटिया कॉलेज वॉलेज जाती, सब सहूरदार हैं। हाँ, हाँ, स्वाति, पैसा दे दिया है ना बड़के पापा, करो। अबे एमा मैसेज नहीं आवा। अरे रह जा चाची 2 मिनट। देखा अम्मा, मैसेज आएगा वही। हाँ, हाँ बहिनी, कुछ आवा तो है। अरे चाची, वही मैसेज आए। देखा फोटो आवा होई व्हाट्सएप पर। अच्छा, अच्छा, अब जौन अटका रहा आ गवा होई। अरे हाँ बहिनी, आ गवा फोटो, ये देखो, ये देखो। अरे लड़िकवा बड़ा हैंडसम है वो। हे चाची, अबे लक्ष्मी दीदी दिखायो ना, सबसे पहले जीजा का हम देखबे। देख ले, तोहिन देख ले अपने हुए वाले जीजा, देख कत्ता हैंडसम लड़िकवा। हाँ हो दीदी, बहुत अच्छा लड़िकवा है, बस रिश्ता तय कर लियो। अरे हमरे स्वाति खातिर नहीं का लड़िका मिलता है तो का नहीं। अरे छोटकी, का दुनिया में यह एक आखिरी लड़िका है, हैं? आखिर अपने लक्ष्मी खातिर इतने हैंडसम लड़िका ढूंढा गा, आ सामने से चल के रिश्ता आवा तो स्वाति खातिर ना आई? स्वाति हमार कतनी बढ़िया है, हैं? कतनी सुंदर है, स्लिम है, एकी खातिर तो बढ़िया आई। अरे बड़की मम्मी, तुम देख ही लिहो, मम्मी का दिखाई दिहो, दीदी तो देखउबे नहीं भई। ले बहिनी, तोरे व्हाट्सएप पे हम भेज दीन, लक्ष्मी देख ले। देख बहिनी लक्ष्मी, आवा कि नहीं कि बीचे में तो नहीं अटक गवा? हे दीदी, देखा जीजा कत्ता हैंडसम है। हाँ अम्मा, आवा तो है, ठीक तो है। तुमका पंचन का पसंद है, हमहू पसंद है। अरे दीदी, काहे नहीं कहते को बहुत बहुत पसंद है, हैंडसम है। बस जल्दी से हम जीजा का नंबर ले लई, फिर बतलावा करी हम दोनों बहिनी। अच्छा ठीक है, लक्ष्मी का बतलाए के चाही कि वहाँ तुमका बतलाए के चाही? रिश्ता जई के साथ है तय भा वही का बतलाए का। अपन जांच परख लियो लक्ष्मी, अपन 2-3 महीना देखो फिर लड़िका का राव रंग है, का है, का नहीं है। कुछ दिन बाद। कैसे हो? अरे यार डार्लिंग, हम तो अच्छे हैं, अब तुम सुनाओ। हाँ, हियों सब ठीक है घर में। ओ, तो यह बात है, लागत है लक्ष्मी दीदी हुए वाले जीजा के साथ बतलाए रही। ओ जीजी, मेरे जीजा जो आएंगे, तुम क्या कह के उनको बुलावोगी? अरे खोआए मैं साली साहिबा ही का? हाँ, स्वाति आही। अरे ए जी, ओ जी, हम ना कहेंगे, हम तो इशारे में बातें करेंगे। अरे यार, गाना तो बहुत अच्छा गाए हो। अच्छा चलो ठीक है, सब बात छोड़ो, 2-3 महीना होइ गई आज बात करत करत। अब ई बताओ, सामने फेस टू फेस कब मिल रहे हो भाई? एक दूसरे के यहाँ व्हाट्सएप पे यहाँ फोटो देखा गवा, तुम हमार फोटो देख के पसंद करे, हम तुम्हार फोटो, घर वाले एक दूसरे के फोटो देख के पसंद करें। अब सामने सामना कब आई हो तुम पंचे देखे? और का जीजा जी, जल्दी आओ देखे भाई, अब इंतजार नहीं हुआ था। आखिर दीदी के शादी होई जाए, दीदी हियाँ से विदा हुआ, वही के बाद हमारी तो तैयारी करी जाई। अरे बस बहुत जल्दी आए रहे ना, 1 साल का कॉन्ट्रैक्ट रहा है, 5-6 महीना का और रहि गा है, उहू का पूरा होइ जाए दिया, थोड़े दिन और बोल बतलाए लियो तब तक। वही के बाद आए रहे देखवही करे, जब देखवही करे उबे तो वही लग्गे गोद भरई बरिच्छा करके तब जाबे। लागत हमें दामाद बाबू बतलाए रहे, कहि के आ रहा है बिटिया, दामाद बाबू फोन हुआ है? हाँ बड़की मम्मी, जीजा का फोन हुआ है। चलो अच्छा ठीक है, रखी था माई। चलो बिटिया ठीक है, 2-3 महीना होइ गए तुमका पंचन का बातचीत करत है, अच्छी तरीके से जांच परख लियो, अबे टेम है, ठीक है। और कब कही नहीं दामाद बाबू आवे कहिया घरे? अरे अम्मा कहत रहे कि 5-6 महीना और रुकी जाओ, और जौन है कि कॉन्ट्रैक्ट लिए रहे तो पूरा होइ जाए, वही के बाद ही अइहें फिर। वही लगे कहत रहे गोद भराई बरिच्छा करबे तब जाब बम्बई वापस। चलो ठीक है, अच्छा दुई जनी चलो खाना खा लियो, कॉलेज जाई हो ना? हाँ बड़की मम्मी, कॉलेज तो जाबे करब। चलो जय बीत का रिश्ता लक्ष्मी खातिन लाग, वही बीत का रिश्ता हमरी बिटिया खातिन लगायो। लड़िकवा कंप्यूटर ऑपरेटर है और कतने बढ़िया से अच्छा सा बम्बई में रहा तो पूरा खानदान। आखिर यह रिश्ता हमरी बिटिया खातिन लगवाए होती, लेकिन भाई उनकी बहिनी हुआ ही जेठानी की तो अपनी बहिनिन के बिटिया खातिन रिश्ता लगाई है ना, हमरी बिटिया खातिन काहे केव लगवाई? आखिर 21 साल का तो अंतर है लक्ष्मी और स्वाति में। अरे यार, पगलाए गयू का? लक्ष्मी मा स्वाति में कबो अंतर नहीं करेन। जैसे हमार स्वाति बिटिया, वही तना हमार लक्ष्मी बिटिया। आखिर आए तो हमरे बड़े भाई का बिटिया। और रहि गई बात लड़िका के, तब का दुनिया में यहाँ खाली वह लड़िका है? अरे, वहू से अच्छा रिश्ता मिल जाए, का पता हमरी बिटिया का यहाँ। हम कबो दोनों बिटिया में भेदभाव नहीं करी, जौनी तना तुम कही रही हो। आखिर 1 साल बड़ी आही लक्ष्मी, तो पहले लक्ष्मी के तब बियाह होई कि अपनी बिटिया के पहले होई जाई? फालतू के बातें कर तू, ये बीत के बातें हमरे भैया भौजी के सामने ना करेव। एक घर में रही रहे हो, एकता बनाए के चलो, फालतू में यहाँ एकता ना बिगाड़ो। हम नहीं चाहित कि ई छोटी छोटी बातन के, तमाशन के वजह से घर हमार बिखरी जाए। हमरे महतारी बाप के ना रहे के बाद हमार भाभी पूरा घर संभाल लीन है, वही के बाद हमार बियाह करिन तब तुमका लावा गवा है बियाह करी के। तब जैबित जैबित हमार भैया भौजी कहा थे वही तना हम करी थे। और इमा का गलत है भाई? उनके बिटिया बड़ी आए तो उनके रिश्ता पहले होई कि हमरी बिटिया के पहले होई? और रहि गई बात पैसा कौड़ी, तो पैसा कौड़ी हम आ भैया साथे मिलके लक्ष्मी का बियाह करबै, और वही तना स्वाति का बियाह भैया हमार पैसा लगइहैं, हमहू लगौबै, दुई जने मिलके करबै। तुमका काहे इतनी टेंशन हुआ था? हमका पता तुमका जलन हुआ था हमरी भौजी का बिटिया का रिश्ता देख के। हमका जलन वलन कुछ नहीं हुआ था, लेकिन यही बीत का रिश्ता अगर हमरी बिटिया का ना लगा, कहूँ गरीब गुरमा अगर पठाई ढकेल आयो, तो हमसे बुरा केहू होई ना, जान लिहो। हाँ, एक घर का रहा में फायदा ना उठाए लिया है तुम्हरे भैया भौजी। तुम्हरेन कहे से हम रह रहे एक छूटे मइहाँ, नहीं हमार शुरुए से अलगे रहे का मन होई। हरदम में हरदम एकता बनाए के राखो, एकता बनाए के राखो। का जनी कौन पट्टी पढ़ाए इनके भौजी भैया। फालतू का बातें हमका नहीं नीकी लगती। जतना पैसा तुम लक्ष्मी के बियाहे मइहाँ दे रहे हो, एक एक हिसाब करके डायरी में लिखत रहे हो, वतने पैसा हम बड़कऊ से लगवाई लेब अपने स्वाति के शादी में। जान लिहो, एक पैसा हम कम न लेबै। एकता, एकता, एकता में रही तो का भवा? एक एक चीज का हिसाब लिखा करब अब से। हाँ, नहीं तब ज्यादा तनख्वाह मिलत है, आ बड़कऊ के मिलत कम तनख्वाह, आ दुई जने जौन है कि खर्चा उठावत बराबर, एको रुपया के हिसाब किताब नहीं न। तुमका ज्यादा मिलत त बहिनो घर मा लगाई दियत, बड़कऊ कम मिलत त बहिनो घर मा लगाई दियत ही। तो ज्यादा मिलत तो कम से कम बराबर बराबर लगावा करो ना। जौन अधकी की बचत वही का हमका दिए, बैंक बैलेंस मा जमा करी, अपन बिटिया के बियाहे मइहाँ अपन कुछ सामान ज्यादा दे दिया भाई। फालतू के हमसे बकवास ना कर। भैया का माने तनख्वाह कम मिलत है, लेकिन भैया हमार खेती बारी नहीं संभारत है। हम तो खेती बारी के नेरव नंगीचा कबो नहीं जात है। ई जौन अनाज ले लेतू है, जौन दाल भात सरपेट्टा मारा करतू है चारि दई, वो हमार भैया मेहनत करके खेती से लावत, तो सब जने बैठ के घर भर खातू है जौन आराम से। आ कमाए के लावत, मानी तनख्वाह कम भैया के, तो इका मतलब थोड़े कि जौन बराबर हिसाब किताब लीन जाए भाई भाई मइहाँ। यही बितकी आही हड्डी का मांस छोड़वावा करती, भाई भाई में फूटन डरवावा करती। बस ये इनका बियाह होइ जाए लक्ष्मी का, हमहू अलगे रहब अब। तुमका ज्यादा तनख्वाह मिले से फायदा ही कौन आखिर? जब कुछ ज्यादा ना करी पाई तो सब सर सामान सट्टा सब बराबर घर मा आवे तो, हैं? एको रुपया के सेविंग आज तक का करे न है? कहि के तो लाए रह बड़े सुखन मा रही हो, लाके हियाँ पटक दिहा जेठनियों के साथे रहा एकता बनाए के। अब एक शब्द बोले नो नहीं बहिन, थप्पड़ मार दिया भाई, जान लिहो, फालतू मइहाँ बकवास करे तो। हमार भैया कम कमात, लेकिन हमार भैया खेती में मेहनत करके लावत। हम थोड़े कबो खेते में एड़े जाइत है, तो बराबर नहीं होइगा। हम ज्यादा कमाई तो खेती में कबो करित है, ना खेती तुम जाओ करे, ना तो हम जाई करे, बैठ के खाली हमार परिवार खात है, तो बराबर नहीं होइगा। फालतू के बकवास कर रही, ड्रामा कर रही। जब से बियाह का नहीं लाग हमार लक्ष्मी बिटिया का, जब से एके ना खून सवार होइगा, खून। छोटकौना, ए छोटकौना, चलो अच्छा यहाँ से चल। अरे मोरी मैया, हमारी जेठानी और जेठ कहाँ से पाछे से खड़े सुनत रहे। लागत है भैया सब कुछ सुन लइगा का। अरे भैया भौजी तुम हियाँ? हे छोटकऊ छोटका, एक बात सुन लियो, अलगे रहे से अगर तुमका खुशी मिल रही तो रह सकत हो, आजे से तुम रह सकत हो। अगर दूसर घर बना जाओ, दूसरे घर मा अपन सामान सट्टा उठाओ, अलगे होइ जाओ। लेकिन बस इतना याद रखेव कि अलगे कुछ मिले का है नहीं न, समझ लियो। अगर आज से तुम अलगे होइ गयो तो गाँव गौतरी रिश्तेदार घर परिवार सब तोड़े के कोशिश करी। एकता बनाए के इतने दिन से रखेन तो मजाल कऊ आँख उठाए के हमरे घर का देख लिया, हमरी बहिनी बिटियन का या हमरे घर का। लेकिन जौने दिन से अलग होइहो मनई तोड़े के कोशिश कर दई, ई जान लिहो भैया। अगर तुमका नहीं बसर होई रही छोटका तो फिर तुम रह सकत हो आजाद हो। हे बड़काए भैया, ई का आया कहा तो? हम तो कबो सपने में ना सोचबा कि हम तुमसे अलग होइ जाई। अरे हमार मेहरिया ई बित कहत रही, हम नहीं कहित रहन बड़काए भैया, हम तुमसे अलग सपने में नहीं सोचित के रहबै। अच्छे से रहवा जाई, जब तक अपन चली रहा चले दियो। अपन बिटिया दोनों पढ़ी लिख रही, दोनों का बियाह शादी करा जाई, रहवा जाई अच्छे से। ई बित गलत ना सोचो। अरे देवर राजा, तुम तो नहीं सोचो, लेकिन हमारी देवरानी तो सोचती हैं। अगर उनका रहे के मन तो रहा, कौनो जोर जबरदस्ती नहीं न। इतने दिन 10-15 साल चलाए ले गए जब से बियाह शादी भवा, अब हमरे बस के नहीं न। काहे खातिर हमरी वजह से तुम पंचन का आपसी बिगाड़ हुए? अरे नहीं भौजी, ई का कहा था? ए जी, अगर ई पंचे कही रहे तो होई नहीं जातू अलग, का दिक्कत है? तोहिका तो अबे हम ऐसा लतियउबै ना कि अबहिन बतावत ना बनी। परिवार का मतलब तोहिका नहीं पता बई। तोहिका तो बस वह भूत चढ़िगा, हमरी लक्ष्मी का रिश्ता आवा तनी अच्छे बड़े घरन से, वही का देख के तोरे ना एकदम खून खौलिगा। हे भैया, हे भौजी, अपनी मेहरिया की तरफ से हम माफी मांगित है, लेकिन अलगे हुए कबो बात ना करो फिर दोबारा भैया। हम ना हुआ अलग, मेहरिया कहे से का हुआ था, हमका परिवार का महत्व पता है। हैजा गड़ऊ जाओ, तुम एक्के में रहिया हमार दुर्दशा। सवा इंच घसोट के अपनी बिटिया के बियाहे में लगाए दिया है, टप्पे गई हो एक दिन बैठ के, तब तुमका समझ में आई। अरे छोटकौना, अच्छा रोआ ना, तोरी बात हम समझित है, लेकिन बस वह है ना कि मेहरिया से थोड़ा तो जौन है कि परेशान रहा था। हे छोटकऊ, रोआ ना, अच्छा ठीक है, जौन है कि अब छोटका का आदत जानी त का करा जाए फिर। हम तो चाहित है कि जौनी तना लक्ष्मी बिटिया का बियाह एक मिले साथे करा जाए, वही तना स्वाति बिटिया के साथे मिले करा जाए। हम तो तुम्हारी बिटिया में अपनी बिटिया में कबो अंतरव नहीं समझित। हो आए कॉलेज? हाँ, आज हमार बहुत इम्पोर्टेंट क्लास रही ना, तो गए नहीं, रोज नहीं जाइत, कब्बो कब्बो जाइत है। अच्छा अच्छा, चलो ठीक है, फिर पहुँचे वाली हो का घर का? हाँ, बस नंगचियाइन गए ना। आओ, हमारी साली साहिबा साथे हैं? हाँ, वो हैं स्वाति साथे। अरे जीजू, हम साथे साथे रहित है, हाँ, टेंशन ना लियो, हम अपनी दीदी के भरपूर रखवाली करित है। अरे साली साहिबा, जब जब बात करती मजाक में करती कई। आओ का, अब जीजू हमरे बने वाले हो तो मजाक ना करबे? चलो अच्छा ठीक है, घरे नंगची आए गए ना, ठीक है ना, फिर बाद में बात करा जाई। 6 महीने बाद। अरे मालकिन, ओ लक्ष्मी की मम्मी। आ गए लक्ष्मी के पापा। अरे तुमका बनाते रहेन हम। अरे का बात है लक्ष्मी के मम्मी, आज समधी आए रहे हैं, आज हमरी बिटिया का देखे तो तुमहिन माँ कत्ती सजी धजी तैयार हो। अरे लक्ष्मी के पापा, ऐसे बात ना करो, कुछ नहीं तैयार हम, साड़ी बदल लीन, धोती बस ही। अब का है ना, अब इतना तो बनता है भाई, पहली बार आए रहे वहाँ बम्बई के, यही सब जने बिटिया के देखे तो आखिर घर दुआर खानदान यही सब चीज मनई देखते पहिरब ओढ़ब। चलो अच्छा ठीक है, लिया झोला, यही मइहाँ बेसन है, अपन पियाजी पकौड़ी बनाए लियो, आवे तो लक्ष्मी के हाथे देवायो, ठीक है? अरे हाँ, तुम टेंशन ना लियो, बस एक बार फोन करके पूछ लियो कत्ते टाइम तक का आई जइहैं। अरे आई जइहैं, छोटकी कहाँ है? कह दिया मदद करवा लिया साथे। हाँ हाँ, काहे ना करवाई, टेंशन ना लियो भाई। चलो, यह सूट पहिर के अब तैयार होई गए सब कुछ। अब जब अइहैं देखे वाले तो आपन जौन है निखरबै। ए लक्ष्मी दीदी, कहाँ हो? हाँ स्वाति, हियाँ भीतरे कमरा में है ना। अरे ई का लक्ष्मी दीदी, मजा नहीं आवा भाई, या सूट उट ना पहिनो। जौन वही दिन मार्केट से, सुपर मार्केट से गाउन लइके आए रहे, ब्लू कलर वाला, तुम्हरे ऊपर बड़ा सूट करत है, वह पहिरो एकदम। हाँ, जौने जीजू देख के एक बार में यहाँ एकदम इम्प्रेस होइ जाए, इम्प्रेस। अरे ठीक है तो है ये सूट सलवार दुपट्टा बढ़िया है, अब गाउन वाउन न पहिरबे, यह हमका ठीक लागत है। जा ठीक है, माँ कहा ना मानो, ए नहीं तो कही तो वह गाउन पहिन लिए तो नीकी लागो बढ़िया। अच्छा अच्छा ठीक है स्वाति, गुस्सा ना तुम तो, और पहिरे रही था गाउन तुम्हरे मन का। स्वाति, ए स्वाति। का है मम्मी? अरे तुमहू जा पहिर ओढ़ लियो, तैयार होई जाओ, थोड़ा सूट उट पहिर लियो ढंग का। अरे हमका कौन हुआ मम्मी? देखवही दीदी का हुए वाली लक्ष्मी दीदी का हम थोड़े, हमका तो यही टी शर्ट पैंट में रहाई दिया। पहिरी ओढ़ी लिया जा, नहीं मरबा बहन चुड़ैलिन बनी फालतू का यहाँ। सब बाहर से आए रहे, का कहिहैं बिर के कपड़ा पहिरे ओढ़े हो, आय? अच्छा ठीक है अम्मा। अरे तुमहू तो पहिन लियो मम्मी, आय? तुम तो वह पुरान धुरान साड़ी पहिने हो, आखिर तुम्हार समधी आए रहे भाई, और का? अच्छा ठीक है, ज्यादा बातें न बना, पहिरे ओढ़ी लिया भाई। चाची हम तैयार होई गए, नीकी लागित कि नहीं? हाँ ठीक तो लगत हो लक्ष्मी, कौन कमी हवे तुम्हरे? हे मम्मी, हम कही तो दीदी से जौन वही दिन सुपर मार्केट से गाउन लइके आए रहे, वही वाला पहिने तो ना नीकी लगी है। अरे ठीक है, उनका जौन मर्जी हो जौन पहिने ना दिए, का करे के तुमका? तुम्हार देखवाई होई रही, उनके देखवाई होई रही, चलो हियाँ से। हे हमार चाची का जानी काहे खुश से नहीं रहत कबो। इतना नीक नीक लड़िका हमरी बिटिया खातिर मिल जाता तो हमका कितना खुशी होत। आज जेठनिया उलरी उलरी जौन धंधा कई रही। चलो ठीक है, अब एक बार मम्मी आ जाए, हमें फाइनल कर दिए। अगर कहती है तो ड्रेस चेंज कर ली, नहीं तो यह हमका ठीक लागत। लेकिन छोटकी जौन है के गुस्सा आई जाई, स्वाति पहिरे तो परबे करी, अब स्वाति का वादा करेन तो। सुन लिया स्वाति, ज्यादा इगिर तिगिर ना तुमका करे के जरूरत नहीं ना। मस्त अच्छे से बढ़िया सूट पहिरिया, अच्छे से तैयार होइ जाओ, सबसे सुंदर देखे के चाहिए, जान लिया। भगवान खुदा न खास्ता तुमहिन पसंद आ जाओ। अरे कैसे बात कर तू मम्मी? हैं? 3 महीना, 4 महीना से लक्ष्मी दीदी से बात बतकही होई रही जीजू से, आ हम कैसे पसंद, पता नहीं कैसे अजीब सी बातें नहीं कर रही हो। हैं? जैके साथे रिश्ता तय भा, उ जौन है मनई शादी करी कि हम करबै? हमका नहीं तैयार हुए, हम यही पे ना खड़ी रहबै। ई का मम्मी, मारे काहे? थप्पड़ मार दिया हमरे। हम जितना कही थे ना, वतना ध्यान दियो। तुम्हारी महतारी आहिन, जौन कही, जौन तुम्हारी भलाई के लिए कही थे। तुम्हारे बात तो ध्यान नहीं देती, वो तो मोह माया में फंसे पड़ी घर के जाल में है। लेकिन हम अपनी बिटिया का जिंदगी बनावे खातिर मरी जाई था। हे मम्मी, कैसे बात कही रहे? लक्ष्मी दीदी, हम ई घर की बिटिया आहिन, दोनों जनी बहिनी बहिनी आहिन। हैं? हम जौन है कि तैयार होई जाई सजी संवरी अपने जीजू खातिर। नहीं, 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 ई हमसे ना होई। लड़िका थोड़े दुनिया में यहाँ कहूँ कम पड़ी गे। अरे, इससे अच्छा रिश्ता आई जाई मम्मी, काहे तुम परेशान होतू है? ई है आदत ही पापा का यहाँ नहीं नीक लागत तुम्हारी, और ना हमका पसंद आवे। बड़कई मम्मी और बड़कई पापा कितने अच्छे हैं। फिर ही मारी तुम्हारे थप्पड़ तो समझ में आवे। अच्छा ठीक है, मारो ना, जाए जाए, हम सूट पहिर ले आवे। अरे छोटकी। हाँ दीदी, बस ये इनका समझाई तरन, छोटकियो कहिया स्वाति के कही तरन कि तुमहू तैयार होई जाओ। हाँ हाँ, तैयार होई जा स्वाति बिटिया। आ छोटका, तुमहू धोती वोती बदल लियो, रोज वहे वाली नहीं ठीक है ना, आज सबको आवत है अपन। आ चलो हमरे साथे प्याजी पकौड़ी बनवाओ, चलो अपन बिटिवन कहिया तैयार होई जाए दे, तुमहू धोती बदल के आई जाओ रसोइया में। हाँ हाँ, काहे नहीं दीदी, काहे नहीं, चलो हम आई थे। बस हमरी बिटिया के एक बार रिश्ता तय होई जाए, बियाह होई जाए, फिर अपनी स्वाति बिटिया के तैयारी करी। देख ली हम मम्मी, कतनी बढ़िया सोच है हमारी बड़की मम्मी का। ज्यादा न बोलो, कहे से करे से बहुत अंतर होत। और जा चुप्पे सूट सलवार अच्छा सा बढ़िया ड्रेस कौनो पहिर के आओ, नहीं तो गाउन वाउन पहिर लियो। तुम सुधरे वाली नहीं ना मम्मी, चाहे जतना जे को तुमका समझाए लिए, जाइत हम। बस एक बार लड़िका वाले हमरी बिटिया के पसंद कर लिए, तो इनका जेठनियों को दिखाई दिया बे। जौन आज उड़ी उड़ी फिर रही, कंप्यूटर ऑपरेटर वाला लड़िका मिल रहा भाई इनका। लेकिन पसंद कैसे करी? लक्ष्मी तो पहिले से 3 महीना से बात बतकही कइ रही, तो हमरी बिटिया कहाँ से पसंद कइ लई? जाई जा चुप्पे आराम करबे, संझा तई जब अइहें देखुआ वाले तो उठब, आई बड़ी पकौड़ी बनवाई। अरे वाह, ई लड़िकवा का तो कतना टॉप का है। अरे हमरे बिटिया का पसंद कइ लिया है, मजा आ जाता है। कहूँ शरीरे सकल में यहाँ एक तिल का दाग का धब्बा तक का नहीं ना। अरे बहन जी, आप लोग भाई लड़की का बुलावत जाओ, कब से बैठी हम लोग इंतजार कर रहे हैं ना। बस बस बहन जी, बस अउती ही न होइहैं दोनों बिटिया हमारी, बस ही अपन पकौड़ी अकौड़ी बनौती रही, अपन छान के नाश्ता पानी, घर में खाना पीना सब बनावा करती भाई। चलो लड़िका तो ठीक है, जस चाहित रहन वसे हमरे बिटिया का जोड़ मतोड़। बस एक बार लेने देने की बात बतकही कइ लिया भाई, ज्यादा मांग जांच तो नहीं ना, काहे से कि भाई लड़िका कंप्यूटर ऑपरेटर है, कमात धमात, बम्बई में घर दुआर बना, गाँव में घर दुआर बना। तो बहन जी, जौन है कि लड़िका का भाई और बहिनी कतने है? बहन जी, लड़िका हमार अकेल है, बहिन है तो बहिन के शादी कर दीन गए, बस अकेल है, बस इन्हों का शादी वादी कर दे, हमहूँ पाई छुट्टी। अरे बहन जी, इंतजार नहीं हुआ, साल भरे के बाद यह नंबर आवा कि हम अपनी पतवाह का फेस टू फेस देखी पाई, तब जल्दी से फटाफट बोलाई दियो। मोबाइल में तो रोजे देखित रहन, व्हाट्सएप में बात कर ले रहन, वीडियो कॉलिंग बात कर ले रहन, बस फटाफट बोलाओ जल्दी से भाई, लड़की देखी अपन पतवाह। बस बहन जी, अच्छा बोलाई थे। बिटिया रे, ओ लक्ष्मी बिटिया, अरे ला या पकौड़ी अकौड़ी बनी गए हुए तो। छोटकऊ, ए छोटकऊ, इधर आओ जरा। हाँ भैया, बोलो। अरे छोटकऊ, तुमका लड़िका कैसा लाग बताओ? हे भैया, एकदम टॉप का है, अपनी लक्ष्मी बिटिया का जोड़ी मिलत है एकदम बढ़िया। हाँ कर दियो, लेनी देनी की टेंशन ना लियो। हाँ, जौनी कंपनी में हम काम करी थे, अगर कुछ बहुत पैसा का अपन ज्यादा दान दहेज मंगिहैं तो दइ दीन जाई, कौनो बात नहीं, धीरे धीरे अदा कर दीन जाई। कंपनी में काम करी तो मालिक बहुत अच्छा है, तो अगर लोन वोन निकरवावे कहबे तो कुछ पैसा एडवांस दइ देई और अपन धीरे धीरे हम जौन है ड्यूटी कर करके कटाई द्याबे। टेंशन न लिहो बिल्कुल भैया। हाँ, लेनी देनी खातिर त पाछे पछरबे न करेउ। लड़िका एकदम टॉप का, अपनी बिटिया के जोड़ी है। हाँ, गाँव गतरी नाव लई ऐसा लड़िका दमाद हेरा गवा। चलो छोटकऊ, तुम तो हमारा एकदम दिल खुश कर दिया, हमें मन के बात एकदम जीत लिहो। भाई हुए तो यही तरह का। कहाँ गई है बिटिया? आई जा, ओ नाथ सब कहू। नमस्ते सासू मम्मी जी। अरे नमस्ते बिटिया, नमस्ते। लियो पकौड़ी बनान खाई लिया जाओ। देख लिया बहन जी, हाँ आए हमार बिटिया। यह देखो, हमार बिटिया स्वाति ऐसन चली आई, कहेन नहीं कि बढ़िया बढ़िया सूट सलवार पहिर के आए, लेकिन इनके दिमाग में हमार बात कहाँ घुसे वाली है। इनका से तो हम बाद में बतलाबे। अबे तो एक कई थप्पड़ खाइस रहे, बाद में इनका हम अच्छे से सुधियउबे। बिटिया तो भाई हमका ठीक लागत है, जौनी बीती फोन में देखेन ना है, फोटो में व्हाट्सएप में देखेन ना है, वही तना का है। हाँ बहन जी, देख लियो, जौन कुछ पूछे पछवारे के होए, पूछ पछोर लियो। खाना दाना बनाई लियो, पढ़े लिखे है भाई, अब की बीए सेकेंड ईयर चल रहा है। अब फाइनल आवत आवत सोचे ना बियाह तय होई जाई, तो भगवान चाहिन तो तय होई जाई। अब अपन कर दीन जाई रिश्ता, फिर हमार छोटकी बिटिया स्वाति, वहू का बियाह है कहे। ई पकौड़ी तुमहिन बनाए के लक्ष्मी बिटिया? जी सासू मम्मी जी, हमहिन बनावा, खाए तो देखो। पकौड़ी देखन तो बड़ी अच्छी, अब टेस्ट करके देखी भला। हले बेटवा, तोहूँ टेस्ट कर। करन, ए करन। हाँ मम्मी। हले खाई लिया। बड़ी टेस्टी बनायो बिटिया। आहा, चरफर चरफर बनायो तो है, बहुत अच्छा सहूर है। अरे जीजू, तुम तो खाबे नहीं भयो। अरे जा बिटिया, जीजू कहीं अपने हाथे से खवाओ जाए, जाओ। अरे जीजू, काहे खायो नहीं? हमारी दीदी इतने प्यार से, प्रेम से बनाई न, इतनी मेहनत से। अरे स्वाति, अरे तुम बनौतू तो खाइत ना अपने जीजू के लिए, उनके हाथे तो सारी जिंदगी खाए का है। हे भगवान, बस पसंद कर लिया तो ई लड़िका हमारी बिटिया कहीं है। चलो अच्छा भाई, लड़की तो हमका पसंद है, बिटिया तुमका हमारा बेटवा पसंद है, तो भाई अपन न हुए तो अपन चाहे अकेले में बात बतकही कइ लिया जाओ। नहीं नहीं सासू मम्मी जी, बात बतकही का करे, बात बतकही तो हावे करत है, जौन है बात बतकही तो फोने पर होई रही आज एक साल से। तो बहन जी कुछ लेनी देनी हुए तो भाई मांग जांच तो बताओ, अपन रिश्ता पक्का करा जाए फिर। अरे रुक जाओ 1 मिनट, हमहू तो कुछ बोले दियो। ए मम्मी, कुछ कहा कहे। हाँ बेटवा करन, बोला। ए मम्मी, हमका स्वाति पसंद है, हमका जौन है कि वही, जौन है कि लक्ष्मी नहीं पसंद है थोड़ा, स्वाति ज्यादा स्मार्ट है। का फर्क पड़े? ई घर मा दोनों बिटिया एक उम्र की हैं, चाहे उनका ब्याह के ले जाओ, चाहे उनका बारात आवे, यही घरे तो आई बारात अपन। जौन है स्वाति का कर दिए बियाह हमें साथे, तो घर वालन से कहो ना एक बार। बहन जी, थोड़ा एक बात करे अरे का जीजू, अरे धीरे धीरे का बतलाए रहे अपने मम्मी से? जौन बात कही करे के खुलि के बात करो भाई। तो बहन जी, जौन है कि कहे के रहा कि हमार बेटवा ना लक्ष्मी के नहीं, स्वाति के पसंद करत है, स्वाति के साथे बियाह करवा रहे। अरे, ई का है कहत जा तुम पंचे? ई बियाह होई रहा, कौनो तमाशा होई रहा का? अरे, का फर्क पड़त भाई साहब? हैं? बारात तो आखिर यही घर में आई, चाहे ऊ बिटिया लइ जाई बेह के, चाहे ये बिटिया लइ जाई बेह के। मतलब का समझेउ, का समझेउ कि आज आलू खरीदे के मन नहीं तो पियाज खरीद ले, पियाज नहीं खरीदे के मन तो भिंडी खरीद ले, हैं? ई कौनो बाजार चल रही का? एक साल से हमरी बिटिया लक्ष्मी से बात कर रहा तुम्हारा बेटवा, और जौन है कहतू कि अब स्वाति पसंद आई गई, हैं? ई बियाह हरगिज ना होई हमरे घर मा, ई रिश्ता कैंसिल। ए बड़कऊ, काहे कैंसिल? हमार बिटिया पसंद आई रही तो हम अपनी बिटिया के साथे कर द्याबे ना। तुम कहो आज हमरी बिटिया के फैसला लिए वाले? स्वाति की मम्मी, चुप रहा, नहीं हमसे बुरा केहू होई ना फालतू में यहाँ। नहीं, चुप शांति से बैठी रहबे, भैया का बात करे दियो। बहन जी, बात लड़की का नहीं ना, बात ई है कि आज तुमका हमार एक साल से बिटिया से बातचीत चल रही फोन पर यहाँ, और सबसे घर भरन से बातचीत देख देख वही हमार बिटिया का पसंद आई, तुम एक दूसरे से बातचीत कर रहे हो। आज का हमार बिटिया का नापसंद करके स्वाति के पसंद कर ली हो, और काल का स्वाति के आगे कौनो और सुंदर लड़की आई जाए, अच्छी लड़की आई जाए, तो स्वाति की जिंदगी बर्बाद कर दिया। तुम्हारे ऊपर कौनो भरोसा है बात का तुम्हारे? हैं? हमका पंचन का ये रिश्ता मंजूर नहीं, निकल जाओ घर से। हमका आपसी मामला, आपसी जौन है लड़ाई हम सुलझाए लेब अपने घर के। हमार भैया ठीक कहा थे, निकल जाओ घर से, कौनो जरूरत नहीं ना हमरे बिटिया के बियाह करे का यहाँ। समझ गए तुम पंचे? आज का हमार बड़की बिटिया नहीं पसंद आई, छोटकी बिटिया पसंद कर लियो, काल का छोटकी बिटिया सुंदर कहू आ जाए तो वो जिंदगी बर्बाद कर दिया। ऐसा रिश्ता हमका ना चाहिए। कौनो मान मर्यादा हुआ कि गाजर मूरी हियाँ बिकी रही। एक साल से हमरी बिटिया से बात करियो, अब कहा तो ई बिटिया नहीं, वो बिटिया के साथे बियाह करेगा। इतनी बेइज्जती हमका नहीं सहे के भाई साहब हो रहे हो। चलित है, कौनो लड़किन के कमी नहीं, लड़किन के लेन लागी हमरे पंचन के। हाँ, हाँ, जाओ, को करी तुम्हारे मोटी बिटिया से शादी। निकल जाओ यहाँ से, अभी एक शब्द अपनी लक्ष्मी बिटिया के बारे में सुना नहीं चाहिए, निकल लियो यहाँ से। चलो मम्मी। काहे रोके भाई? हमरी बिटिया के मीरा मालिक के सबको बना चाहत है, हैं? इतना बढ़िया रिश्ता रहा, नहीं लक्ष्मी के पसंद करिस, हमरी बिटिया के पसंद करिस लड़का, तो का बेजा रहा, कर दीन जाते ना शादी। हे छोटका, बात वैसी नहीं ना। आज का लड़का हमरी बिटिया के धोखा दई गवा, एक साल से बात कर रहा, काल का तुम्हारी बिटिया के धोखा दई दिया ते बम्बई ले जाके, हैं? और क्या कौनो और अच्छी लड़की मिल जाते तो फिर जिंदगी न बर्बाद हो जाते। हमरे लिए तो स्वाति या लक्ष्मी बराबर ही है, लेकिन समझे कोशिश करो छोटका। का समझे कोशिश करी जेठानी, हैं? तुम तो जलन मारे कहत हुई कि इतना अच्छा रिश्ता हमरी बिटिया का ना मिले। जानबूझ के, जानबूझ के तुम पंचे कैंसिल कराया। हमरी बिटिया के पसंद आए रहे तो हमरी बिटिया के साथे ना कर दे तू बियाह, का बेजा रहा? लेकिन बड़काऊ ना बहुत चाल ख्यालत, बहुत चाल। सोचत रहे वही हमरी बिटिया के बियाह हुए, इतने अमीरे घरन में यहाँ स्वाति काहे हुए? हमका सब पता है तुम्हारे पंचन के इरादा। हे मम्मी और चाची, लड़त ना जाओ, ठीक है? अगर चाची हो स्वाति का रिश्ता करा चाहतू है जौन है करन से तो कर दियो, हमका कौनो इतराज नहीं, कौनो दिक्कत नहीं ना। अतनी देर से सब जने पकड़ पकड़ कही रहे, आखिर हमहू से केहू पूछी कि हमका करन पसंद है कि नहीं पसंद है? अरे बिटिया पगलाओ ना, इतनी मुश्किल से रिश्ता हाथ में आवा हवे, आई इनका नहीं पसंद करी लक्ष्मी के तो तुमका पसंद कर ले, कर लियो बियाह, तुम्हार जिंदगी बन जाए, बम्बई में रहियो जाए, बम्बई की रानी बन जाइयो, ऐसे करियो। बस मम्मी बस, सबका बहुत सुन ली ना। हमका करन पहली बात इबित के लड़का ना चाहिए कि जौन हमरी दीदी का धोखा दे दिस, उनका का भरोसा कि एक साल हमरी दीदी से बातचीत करिस, इनका धोखा दे दिस तो हमका लेके जा हमको धोखा दे दिए। और इबित के लड़कन के कौन बातन का ठिकाना, कौन के महतारिन के बातन का ठिकाना, का पता बम्बई में यहाँ एक दुई गर्लफ्रेंड रखे हुए, कौनो ठिकाना नहीं है इबित के लड़कन का। हमका ना चाहिए इबित का रिश्ता। दूसर बात यह है कि ई करन की वजह से तुम पंचे लड़ी रहे आपस में यहाँ। ए मम्मी, जौने परिवार के इतना नाव होई रहा, अपना गांव में यहाँ एकता बनाए रखे, उ आए के दुई कौड़ी के लड़का अपने परिवार का तोड़ी दीस, उ लड़का दुई कौड़ी के धोखेबाज इंसान के खातिर अपन परिवार टूटी रहा आज, हैं? ये अच्छी बात है का? हे बिटिया स्वाति, एकदम सही बात बोले। आज उ दुई कौड़ी के धोखेबाज लड़का के खातिर हमार का जानी कसा का जौन है कि वही के साथे एकदम मन होई गा रहा कि तोर बियाह करी। सही कहे, एकदम दुई कौड़ी के लड़का है। आज हमरी देवरानी, जेठानी, जेठ मइहाँ, देवर मा सब मा फूटन परी जात हुए लड़का के वजह से। हमका नहीं करे के इबित के धोखेबाजन के साथे अपनी बिटिया का बियाह। हाँ, नहीं तो लड़कन के कमी थोड़े कहूँ अंते करबई। हे जेठानी जी, हमका माफ कर दियो। चलो कौनो बात नहीं देवरानी, समझ तो गई, देर आए दुरुस्त आए, लेकिन हमार स्वाति बिटिया तुमका समझाए ले गए। अतनी देर से हम पंचे समझाए, तुम्हारे समझ में नहीं आवत। जो लड़का अतने दिन से बातचीत कर रहा फोन पर, वो लड़का सामने से भी धोखा दे दिस तो का कौन भरोसा करा जाए? बाकी हमका मोह माया हमरी स्वाति बिटिया को वतने है जतना हमरी लक्ष्मी बिटिया का है। सही कहे जेठानी जी, तुम तो अपनी जगह पर सही, हमरे अंदर का जानी कसक जलन का भावना भरी रहा था। हमका माफ कर दियो, आज से हमार लक्ष्मी बिटिया, हमार स्वाति बिटिया बराबर ही है। आ तुम हमें बड़ी बहिन समान हो। चलो अच्छा, रोआवत ना जाओ, ठीक है। जौन भवा भगवान करत, कहत नहीं, जौन भगवान करत सब नीके इनके लिए करत है। भले भल बचाइन ऐसे लड़का के साथे भगवान, नहीं तो काल का बियाह करके लइके जाते, हुआँ कौनो दूसर लड़की मिल जाते तो हुआँ नाही कर देते, न रखते, बहुत सारी बातें होइ जाती हैं। तो कहत नहीं, जौन भगवान कहत है अच्छन करत है, चाहे भगवान चाहे जस करे, उनके फैसला में यहाँ एकदम जौन है कि शक ना करे के चाहिए। देखे भैया बहिनी होरे, आप लोगन का भैया बहिनी होरे, यह वीडियो कैसी लगी जरूर कमेंट करके बताए। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जौन नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, सब्सक्राइब कर लिए, लाइक कर दिए, प्यारे प्यारे कमेंट कर दिए बहिनी होरी। तब तक के लिए बहिनी होरी राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय। और हाँ, एक बात और है, जन्नत बहिनी कमेंट करिन ना है, उनका चैनल डिलीट होइगा, तो बहिनी कमेंट करके बताओ कैसे का प्रॉब्लम होइगा रहा है, तो जरूर कमेंट करके बताए बहिनी, बहुत हमका दुख भवा सुनि के।